जय अवसान मैया की जय। आज हम आपका बहुत ही अच्छी कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लाग और आप सब कहाँ से सुनत हैं, कमेंट में जरूर बतावें। तो दुई जनी रही देवरान जेठान, एक जनी के तो लड़िका रहा, एक जनी के नहीं रहा। तो वो बहुत चिंता करें कि हमरे लड़िका बच्चा नहीं ना, हमार कैसे का होए। तो कतहूँ पूजा पाठ करे जाए, तो पूजा पाठ में जाए तो हुआँ मानता माने, हमेशा माने। तो सब कहा कि जा करा पूजा पाठ में तो मानता मान लेव करा, तोहरो भगवान होइ जाए। तो कहीं हाँ मानित है, तो कौने देवी देवता का मानी कि हमार मनोकामना पूरा होइ जाए। तो सब जनी, सब मेहरारू अवसान माता के पूजा करत रही बैठ के सब सुहागिन। कहीं कि बहिनी कौन पूजा है होत है? कहीं अवसान माता के पूजा है। कहीं हमरे ये पूजा केहे से का होत है? कहीं कि ये पूजा केहे से ये होत है कि जेकरे जौन कुछ नहीं रहत है, अगर मानता मान लिए तो माता रानी ओकर जरूर पूरा करत ही और माता रानी देत ही। तो कहीं कि हमरे लड़िका नहीं ना, हमहू मानता मान ले, हमहू के दई दइहें? कहीं हाँ, बिल्कुल दइहें, मानता मान लिया। तो वह अवसान माता से मानता मानी कि हे अवसान माता, हम पूजा करब तोहार, तोहार दुरदुरिया चबवाउब और एक रत्ती सोना तुका दान करब, एक रत्ती सोना दान करब और हम तोहार भोग लगाउब, पूजा करब, जो हमका लड़िका दे देबू तो हम तोहार चढ़ावा चढ़ाउब, भोग लगाउब, पूजा करब। कहीं कि ठीक है भाई। पहले ये कहा कि सोना चांदी रुपया पैसा लेके का करब जो हमरे लड़िका नहीं एक ठी। तो वह मानता मानी तो वह कहीं कि एक रत्ती सोना हम चढ़ाउब और हमरे जो लड़िका होइ जाए तो हम पूजा करब, सोना चढ़ाउब। भाई अब अवसान माता उनके मनोकामना पूरा कई दिही, पूरा कई दिही। उनके भाई खुशखबरी सुनाई गे। अब महीना 2 महीना बीता तो उनके घर में खुशखबरी आई गे। अपने आदमी से बताई कि ऐसे ऐसे मानता माने रहे, मानता माने तो हमरे जौन खुशखबरी आई, अब मानता हमार पूरा होइ जाए, होइ जाए नीके नीके लड़िका, तो हम ऐसे अवसान माता के पूजा करब, एक रत्ती सोना चढ़ाउब। तो उनके आदमी कहे, ठीक है, तो बहुत बढ़िया बात है, दान तो करही के चाही, पूजा पाठ करही के चाही। अच्छा भाई, अब धीरे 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 दिन बीता, 9 महीना बीत गया, तो उनके लड़िका जब भा, लड़िका भा खूब उछाव बधाव से, देवरान जेठान अपन उछाव बधाव किहीं, लड़िका भा, तो अपने जेठानी से कहत हैं कि दीदी, हम मानता माने रहे कि एक रत्ती सोना चढ़ाउब, अवसान माता के पूजा करब। तो कहीं कि अरे ठीक है, कई दिहू, अबे कौन दिन बीता जात बा, कई दिहू। धीरे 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 भाई साल भरे के होइ गया लड़िका, साल भरे के होइ गया तो फिर अपने जेठानी से कहीं, दीदी हम मानता माने रहेन, वही मानता से भैया हमार भा है, अब पूजा करवाए दिया। तो जेठनियो अपने देवर का कहत यहाँ, चुप्पे ले जाए के कहत यहाँ, देखा ये हमका बार बार कहत यहाँ कि पूजा करवा दिया, पूजा करवा दिया, एक रत्ती सोना माने ही अवसान माता के चढ़ाउब और दुरदुरिया माने ही अवसान माता के पूजा करवाए दिया। इतना ये घर फुकनी है कि लड़िका के नाते ये एक रत्ती सोना माने लिही अब माता जी के चढ़ावे के बरे। इतनी घर फुकनी है ये। अब उनके भाई आदमी इनके ऊपर बिगड़ गए। अब भाई लड़िका पाई गए रहन, तो कहें कि केहू सोना दान करत है, केहू सोना मानता मानत है कि सोना चढ़ाउब। रुपया पैसा मनई थोड़ बहुत जेकरे होत चढ़ा देत है, जौन पूजा पाठ में लागत ओका चढ़ा देत है, तो सोना तो केहू नहीं मानत। तो का कहे, वो भौजाई के सिखाए के नाते, भौजाई के सिखाए में आइ गए इनके आदमी। अब सिखाए दी भाई देवरो उनके सिखाए में आइ गए, उनका मारेन गरियाएन, कहें कि भाग जा हियाँ से, कुलच्छनी कहूँ कई सोना दान करिहें, सोना माने हैं, पूजा करिहें। तो उनका का कहें कि अपने घरे से निकार देहन, निकार देहन, मार पीट के भौजइयो निकरवाए दिहिन उनका, कहें इनका निकारा, ये मरिहें कुल घर बेकार कई दिहें, बेटवा लिया इनके हाथे से और इनका घर से निकार दिया। अब भाई का कहें कि कहें ऐसे तो ना ये मनिहें, अब इनका का करी कि जाई वही जंगल उंगल में कतौ छोड़ी आई, बेटवा इनसे ले ले जंगल में छोड़ी आई, अपन रहा वहीं पता लाग जाए इनके। भौजइयो कहीं हाँ ठीक है। अब बेटवा वह ले लेहें, बेटवा लइके अपने भौजाई के दई देहें, उनका हाथ पकड़ेन, कहें चला तोरे नैहर से बोलउआ आवा है, चला तोका नैहरे छोड़ी आई। तो कहीं अरे अपने भैया के ले लिए, अपने बेटवा के ले लिए, इतना दिन बाद हमार भैया भा है, चली हमहू अपने नैहरे लेके जाई अपने बेटवा का। कहे नहीं नहीं, नैहरे लेके न जा, भैया का हम संभाल लेबे, तू जा अकेले। बेटवा लइ लेहें भाई, बेटवा लइके भौजाई के दे देहें, उनका हाथ पकड़े, घर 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 घेराए लइ गए। बहुत दूरी एक ठी जंगल रहा, वही किनारे एक ठी नदी रही, वही नदी के किनारे उनका छोड़ के चला आए। छोड़ के चला आएन भाई, कहे तू यहीं रुका, हम आवत ही। उनका वहीं छोड़ देहेन भाई, लखत यहाँ लखत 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 रात होइ गे। अब केहू आगे न पीछे, वही घने जंगल में नदी के किनारे वहीं बैठ के रोवत यहाँ, रोवत यहाँ भाई। अब रात भर कोनो तरह बीता, रात भर कोनो तरह बीता, रोए रोए बिताई बेचारो। कि बतावा, हमार कौन गलती है, हमका हियाँ छोड़ गए, हमरे नैहरे के लालच देके तोरे नैहरे बियाह परा है, अब हम कहाँ के जाई, हम कौन। पहिले के मेहरारू, पहिले के मनई बहुत सीधा साधा रहत रहे, रस्ता पैड़ा नहीं जानत रहे कतहूँ। अब बेचारो वहीं बैठी हैं। अब दूसरे दिन सबेर भा, अब कहाँ के जाए बेचारो, रोवत हैं बुलुल बुलुल। तो वही नदी में एक ठी धोबिन आई कपड़ा धोवे, खूब गट्ठर बटोर के कपड़ा लेके आई धोवे, तो कहत हैं, देखत हैं तो एक ठी मेहरारू बैठ के रोवत है, तो कहत हैं, "ए बहिनी, तू काहे बरे हियाँ रोवत है बैठ के?" तो वे सारी कहानी वही धोबइन से बताई। तो धोबइन कहीं कि "चला तू हमरे घरे बहिनी, हमका मनई के जरूरत है, हम अकेले ही, और हमरे घरे चला तू, हमरे घरे रहू, खाऊ, कौनो चीज के हमरे घरे कमी नहीं ना, तोहार गुजारा बड़े आराम से होइ जाए हमरे घरे। हम सारा दिन कपड़ा लेके यहीं आई थे, धोई थे, हमरे घरे केहू करवैया नहीं ना, खाना पीना के बनवैया नहीं ना, आ तू जौन बाय घरे रहू, हम कपड़ा धोब, हमरे घरे कौनो चीज के कमी नहीं ना।" कहीं चला भाई, अब कतहूँ नहीं ना ठिकाना, तो तोहरे निया चलब। उनका लेके गई भाई, वो अपन वहीं खाना पीना बनवे लागी, उनका खवावे पियावे लागी। धोबइनी वो कपड़ा धोए के लेके आवे, तो का अपन तहिया तहिया धरे। तो एक दिन का किही कि कहीं ऐसे बैठी रही थे, उनका माई माई कहाँ है धोबइनियो कवे, कहाँ बैठी रही थे, "माई, हमार मन कहा था एक ठे छोट के झबला सी डारी।" कहीं कि सी डारा। कहीं कि हमार मन कहा था वही अपने बेटवा के सुधियाए रोवे, और वही झबला उन्हीं के नाप के बनाई, साल भरे के होई गए रहे वह, उन्हीं के नाप के झबला बनाई। तो कहत हैं कि हमार इतना बढ़िया झबला ही बना है, केहू पहिरवैया नहीं ना। तो धोबइनियो कहीं, "के ई झबला तोहार पहिरे?" "नाही माई, कहतू तो एका हम लई जाइत कतो बाजार उजार में बेच आइत।" कहीं, "चुप रहा बहिनी, बाजार में इतनी दुकान, यह मशीन के सिए तो केहू लेते नहीं ना, तोहार हाथे के झबला सिया के पहिरे?" तो कहीं, "नाही, जाई बेच आई।" कहीं कि चुप रहा, घरे में काम करा, कतो न जा, झबला उबला तोहार केहू ले हुए ना। अब वो का कहीं गली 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 केहू झबला ले लिए, केहू झबला ले लिए, केहू झबला ले लिए, वो झबला अपन बेचत हैं। अब ऐसे ऐसे धीरे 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 10-12 साल होइ गया। 10-12 साल होइ गया, उहे झबला बेचे, खाना पीना बनावे, खाए पिए, छुट्टी पावे, वही झबला बेचे, केहू झबला लेबे न करे, केहू न लिए भाई, वही में उनका दिन बीते, वही झबला लेके जाए। तो कहाँ तू पगलाइ गया है, के झबला ले, इतना सब कपड़ा लत्ता सब ले, मनई के रहत है, केहू लेबे नहीं करे दुकानी पे, तो हाँ झबला के ले। लेकिन वे का करें कि जब वे धोबनियो चली जाए कपड़ा लेके धोवे, तो ये अपन झबला बेचे निकर जाए। एक दिन का भा कि बहुत दिन होइगा, 10-12 साल के दिन बीत गया, तो ये का कहीं कि एक दिन झबला लेके निकरी बेचे। बेचत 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 जहाँ इनके घर रहा, हुआँ ये निकरी गई। हुआँ निकरी गई, ये भुलाई गई अपन, जहाँ रहत रही धोबिन खिया, धोबिन का घर भुलाई गई। हुआँ निकरी गई, निकरी गई तो वही गाँव में जब पहुँची तो कहत हैं कि तो कुछ जाना समझा गाँव लागत बा, चला, लेकिन अब इतना दिन होइ गया, हम भुलाए भुलाए गए, कहाँ आई है कुछ पता नहीं ना। तो अब गली गली बेचत हैं, कहत हैं, चिल्लात हैं, कहत हैं, "केहू झबला ले लिए, केहू झबला ले लिए, बहुत सुंदर झबला है, केहू झबला ले लिए।" तो वही घरे में अब वो देवर भौजाई के पता नहीं रहा कहाँ चला गए हैं दोनों जने। इनका निकारे के बाद उहे बेटवा वही घरे में रहा और एक ठी गाय रही, एक ठी गाय रही, वही गाय के अपन बेटवा उनका चरावे, चरा उराए के लेके आवे, बांध दिए और वही गाय के दूध वूध पिए, अपन बनवे खाए, अपन घरे में रहे। देवर भौजाई के कोनो पता ही नहीं रहा कहाँ वो सब चला गए, वो छिन्न होइ गए। तो ये भाई झबला बेचत हैं तो बेटौनू ऊपर से उतर के आए। अब इनका चिन्हत नहीं ना कि हमार महतारी हैं, महतारी हैं, तो अब इनके दूसर दिमाग होइ गया। तो कहत हैं, "अरे, ई तो मेहरारू बहुत सुंदर ही है, और झबलवा हम ले, झबले के बहाने इनका हम बोलाई, हमरे घरे जो अउती, हम अपने घरे इनका राख लेत, हमरे घरे केहू करवैया नहीं ना।" अभी नहीं जानता है कि हमार महतारी यही। कहीं, "हे, हे, झबला वाली, आवा, हम झबला लेबे।" अब भाई, झबला तो कहीं, "अच्छा लेबे भैया?" कहीं, "हाँ।" "तोहरे केहू बहिन वहिन है, तो केरे भाई वाई है?" कहीं, "हाँ, हाँ, आवा, आवा लेबे।" अब वही नीचे बैठी हैं, और वो आवे, निकर के आए, ओसारा में बैठी हैं, और वो घर से निकरते नहीं ना, निकरते नहीं ना, का जानी बनवत हैं कि खात हैं, का करत हैं, बने लेहेन, खाए लेहेन, सब कुछ कई लेहेन, तो निकरेन बाहर तो देखत हैं कि बैठी हैं। तो कहत हैं, "हम तो तुसे मजाक कीन ही कि झबला लेबे, हम कौन झबला पहिरबे? हाँ, तू तो सही सही के बैठी है।" तो कहत हैं कि "भैया, तुहिन तो कहा है, सबेरे से संझा होइ गए, अब हम कहाँ जाई? अब तो कतहूँ हमें सूझत नहीं न कौनी कइती जाई, हम अपन घरो भुलाइ गए ही, आ तू झबलो न लेबे तो हम कहाँ जाबे भैया?" तो कहें कि पूछे लागे, कहें कि कहाँ तोहार घर है? कहें, सारी कहानी वो बताए ले गई कि भैया हो, ऐसे ऐसे हमरे साथे घटना घटी है, ऐसे ऐसे हमार पूरी कहानी है। हमार मनसेधु मार के हमका घर से बहिराए दिहिस। हमार जेठान हमका लिखे पढ़े के हमरे मनसेधु का हमका घर से निकरवाए दिही। हम मानता माने रहिन, हमरे एक ठी बेटवा रहा और हम मानता माने रहिन, वही बरे हमार मनसेधु हमका मारिस पीटिस, घर से निकार दिहिस। तो एक ठी धोबैनी खिया गए, उन्हीं खिया रहत रहे। तो हम एक ठी झबला सीले, झबला सिए तो वही झबला का हम बेचत रहे। इतना दिन से झबला बेचत ही, बेचत बेचत 10-12 साल होइ गए, केहू नहीं लिहिस। तो आज तू हमका कहा कि आवा हम झबला लेबे, और हमार झबला आज तक केहू लेबे नहीं भवा। तो कहत है कि अच्छा ठीक है, तू यहीं बैठा, अब रात भर रुका ही, सवेरे चली जायु। तो अब उनका जैसे आपन खटिया बिछाए वैसे उन्हों का खटिया उटिया बिछाए देहें, खटिया बिछाए देहें। तो पहुड़े उनके बगली वो पहुड़ी हैं, उन्हीं बगली वो पहुड़ा है, खटिया उटिया बिछाए देहें। और गाय दुआरे बांधी है, गाय दुआरे बांधी है। तो गइयउ कहत हैं कि देखा भगवान के कृपा, इतना दिन के बाद ये महतारी आई है, लेकिन ये चीन्हत नहीं न कि हमार महतारी यही, और वही इनके महतारी। अब देखा ये का करत हन। तब ये का कहेन कि सोचेन रात की इनका सोई तो वहाँ ये, अब इनका काव करी हम। तो वे का कहें कि नीक नीक खाना पीना बनाएन, रात की बनाए के उनके मूड़न के धइ देहें। कहें जब उठिहें सबेरे तब इनका इहे देबे खाए का, का जानी कितने सबेरे चली जाएं अपने घरे, कहा कि हम चली जाबे। ये अपन नीक नीक खाना बनाए, बनाए के ले आए के उनके मूड़न के धइ देहें। जब उनका महकत है तो कहत हैं, "भैया हमरे भूख लागी है, भैया हमरे भूख लागी है।" तो कहत हैं कि "अबे नहीं, अबे सबेर होए दिया, अबे सबेर होए दिया तो खायू।" तो फिर कहत हैं कि "भैया हमरे भूख लागी है।" तो कहें कि "अबे सबेर होए दिया, अबे तो बहुत पछिलहरा है, अबे सबेर होए दिया, मन दतुइन करबू, मुँह धोबू तब तो खाबू कि पछिलहरवे खाए लेबू।" अब वो भुखान है खूब बेचारो, सारा दिन झबला बेची, रात की वैसे आई सोई गई, खूब भुखान है। तो अब का करें बेचारो? तो कहत हैं, तो गऊ माता देखा इतना जानकार हैं, तो गऊ माता कहत हैं कि बेटवा बनाइस भोजन महतारी खायू न पावे, बेटवा बनाइस बढ़िया बढ़िया व्यंजन महतारी खायू न पावे। तो अब ये कहत है, तो गइयो के डांटत है, ब्याँ ब्याँ करती हैं, तो वो ये समझत है, तो डांटत है, कहत है, "चुप, चुप रहा, का तू बोलत है गऊ माता, का तू कहत है? माई का चीन्हे ना, व्यंजन बनाए बनाए मूड़न के धरें, अब माई का चीन्हे ना, व्यंजन बनाए बनाए मूड़न के धरें।" तो बेटौनू कहत है, "का आई कहत हैं ये, बार बार ये कहत हैं?" का कहे लग, कहे, "अच्छा गऊ माता बतावा, तू का आए ब्याँ ब्याँ करे है, एकदम हमका सही से समझाए दिया।" तो गऊ माता कहत हैं, "तू चीन्हत नहीं न के आए तोहरे हियाँ आवा है।" तो कहत हैं कि नाही, कहीं कि, तो गऊ माता कहीं, "भैया, ये तोहार महतारी यही, रात भर भूख से पियास से तड़पत यहाँ, तू खाना बनाए के तू मूड़न के धरे ह, महतारी के नहीं दे पावत ह। हाँ, महतारी यही तोका पैदा करे हैं, तो इनका बेटवा है।" अब वे समझेन भाई, अब महतारियों के जौन है नहीं न पता, वे सोवत ही हैं। तो दो तीन नाई खाना मांगी, भुखान ही हैं और सोवत ही हैं। तो उठेन भाई सबेरे, सबेरे उठेन तो कहत हैं कि "तू की एहू बतावा।" तो फिर वह कहानी बतावे लागी, कहीं, "भैया हो, हमरे लड़िका नाई होत रहा, तो हम मानता मानिन है कि एक रत्ती सोना दान करब, दुरदुरिया चबवाउब। हमार जेठान हमका, हमरे मनसेधु का सीखे पढ़े के हमका घरे से निकरवाए दिही। हम धोबिनी खिया रहे इतना दिन से, अब झबला एक ठी सी के हम इतना दिन से बेचत ही। हमारी ये कहानी है भैया, हमरे एक ठी बेटवा है, अब हमका पता नहीं न कहाँ रहत, कहाँ नहीं। हमका जाए दे भैया, हम अपने घरे जाई, नहीं हमार माई कहत हुइहें, कहाँ हमार बिटिया चली गई।" उनके हाथ बेटौनू पकड़ लेहें, कहें, "अब तू कतो न जाबू।" "नहीं, काहे भैया?" "हमका जाए दे बेटवा, हमरे केहू नहीं ना आगे पीछे।" अब महतरियऊ के गले चिपट के बेटौनू रोवे लागे, तो महतरियऊ कहत हैं, "तू के है? के है हमरे गटई में चिपकत है? बताओ तू के है?" तो वह जौन बा खड़ा होइ गए महतारी के लगे, वो महतरियऊ के लगे जब खड़ा होइ गए, गाय से कहत हैं, वह बेटौनू कहत हैं, "हे गऊ माता, अगर सच्ची कहानी आए तो अवसान माता कह दिया कि साक्षात जौन है दर्शन दिए और ऐसे ऐसे बतावें कि का का, कैसे कैसे का भा रहा।" गऊ माता भाई प्रकट कइ दिहे। गऊ माता बोलाई अवसान माता का, कहीं, "आवा भाई, हमार सबके परीक्षा होती है, अपने परीक्षा में हाजिर हुआ।" अवसान माता प्रकट होइ गई। अवसान माता कहीं कि "हाँ बेटवा, तोहार महतारी यही, तू नहीं भा रहा, तो तोहरे बरे बहुत मानता मानी ही, सोना उना दान करे के कहे रही, पूजा पाठ करे रही, तो इनके तो सच्ची भावना रही, सच्चे मन से मानता मानी तो तू भया। ओकरे बाद तोहार बड़ी मम्मी जौन रही सिखे पढ़े के, इनका गाँव घर से बहिराए दी बेचारो, सीधी साधी रही, घर नाई हेरे पाई, एक ठोरे धोबइन का सहारा देवाइन इनका, हम उनका महतारी बनाई, तो हुआँ से फिर हियाँ आई, हमरे सब करा धरा है कि तुहसे मिलावक बरे हम इनका केतना केतना जुगुत लगाइन तो जाए के तुहसे मिली हैं। तू इनका बेटवा है, तोहार महतारी ही। अब यस करा कि तू, तोहार महतारी जौन मानता माने है, तू ओका पूरा कइ डारा बेटवा। अब पूरा कराइ दिया, तोहरे बरे मानता माने रही, दुनो जने आराम से रहा। ठीक है, अब का कहें कि भाई महतारी के पाए के खूब खुशी भए, गोड़ ओड़ धरे उनके, कहे माई जौन तू मानता माने रहू, हम तोहार बेटवा ही, तू हमार महतारी हू, तोहार मानता हम पूरा करवाउब माई। वही लागे महतरियो बेटौनू को पाए के खूब खुशी भई, खूब करेजा से लगाई, कही हाँ भैया, तोहरे बरे हम इतना मानता मानेन, तोहरे बरे इतना कष्ट सहिन, लेकिन वही माता रानी तोका फिर मिलाए दिही। हमार अब पूजा करवाए दे बेटवा। अब भाई सोहागिन के बोलाए के, पूरे गाँव के, नगर के मनई के, मेहरारू के बोलाए के पूजा करवाए। पूजा करवाए के जौन मानता माने रहे, जौन दान माने रहे, सोना ओना दान करवाए दे, भोग ओग लगवाए दे माता जी के। दुनो बेटवा महतारी सब आपन घर में रहे लागे। धीरे धीरे उनके बियाह होइ गया, लड़िका होइ गया, आपन आराम से पूरा परिवार आपन आराम से भरा पूरा रहे लाग। आ जे इनके साथे अन्याय करे रहा, ओकर कतौ दुनिया संसार में पता ही नहीं कहाँ वो सब चला गए। अपन आराम से रहे लागे दुनो जने महतारी बेटवा, उनके पूरा परिवार होइ गए, बियाह होइ गए, लड़िका बच्चा होइ गए, अपन आराम से रहे लागे। बोला अवसान मैया की जय। ए अवसान माता, जैसे भूले बिसरे तू सबका मिलावत हू, तो मानता मानत है, सबका पूरा करत हू माता रानी, सबके साथे चमत्कार करत हू, ऐसे सबके साथे चमत्कार करा माई, और सबके साथे ऐसे भूले बिसरे सबका मिलावा माता रानी, सबका आशीर्वाद ऐसे बनाए रहा सबके ऊपर, सबके साथे चमत्कार करा। बोला अवसान मैया की जय।